करबो बहिनी लोग कि नाई करबो हमरे बतिया के, हाँ? राम जाने झिनकुआ के पापा से दुबइया, हाँ, दुबइया बैगन मंगाए रहे ओकर बिया। अब भगवान जाने कहाँ से खेतवा में लगाए का दिन, एतना बैगन फरा बाटे, एतना बैगन फरा बाटे कि का बताई। हाँ, राम जाने भगवान जाने, एतना बैगन त अपने जिंदगानी में नाई देखिन हम। हाँ, राम जाने भगवान जाने कहते भैया बाबू बहिनी लोग, का सोचा है, इहे बैगन बेच बेच हम नौलखा हार बनवाइब। हाँ, बहुत राम जाने मना कहत हमार पहिने का नौलखा हार, काहे कि देखे रहिन फोनवा में एतना खूबसूरत, एतना मस्त डिजाइन बना रखी, ओकर लेवे बिना हमार जी ललचात रहा। तो ये सोचे है कि बैगन बेच बेच के नौलखा हार बनवाइब। हाँ। आ राम जाने भैया बाबू बहिनी लोग, हाँ, भगवान जाने यकीन नाई करबो, जब से हम ई बैगन बोए है तब से, हाँ, तुइना तिरकारी हमें लेवे के नाई परत है। हाँ, राम जाने यही के बैगनवा के चीर के भरुआ भर दियतिन, आ कबो कबो बैगन आलू बनाए डारतिन, कबो बिछाने बैगन का सब्जी बनाए देतिन, इतना स्वादिष्ट, इतना टेस्टी लागत है कि खात चली जा। हाँ, आ कबो कबो चोखा बनाए देतिन, स्वादिष्ट ओकर चोखवा होता सुअन सुअन कि का बताई। रामो राम, कितना लालच लागत है हम्मे। अब पकौड़िया, पकौड़िया का छान राम जाने का बताई, एकर खुशबू तो गँउवा तक जात है। कुल जानत है बड़के जीजी की यहाँ छनन मनन कुछ ना कुछ हुअत बाटे। ललकी देखनी है जौन दौड़ के आवत ही ना नकिया, जैसे कुकुर दौड़ के आवत ही, सूंघ लियत ही उन्ने। आ भैया बाबू बहिनी लोग, हाँ, राम जाने एक्को कियाँ, एक्को कियाँ ई बैगन में नाई बाटा। हम ऐसा काट के देख के बनाई था, एक्को कियाँ नाई पइबो सड़ा गुला, हाँ, एकदम ताजा फ्रेश बैगन बाटे हमरे यहाँ। इतना खुशी मिलत है राम जाने ई खेतवा देख के आपन ना कि का बताई, हम कैसे बताई, हम कितना खुश हई। हाँ, जैसे सोचले रहनी वैसे बैगन मोर बारे, सड़ल घोल बारे हो। आ ललकी देख नहीं नाई आइन, कहत नहीं बड़की जीजी बैगन दे दे तू बनावे खरती। हम कहे ललकी देख नहीं का बैगन लेबे, हम बनाए दे सब्जिया खूब नीक के, सब्जिया लाई के चली जाए तो ने। हाँ, पता नहीं कहाँ रह गई ना बेनन ने। नहुन एकदम, इन्हन के लीला एकदम अपरंपार बा, एकदम गजबे है नहुन। हाँ, जब इन्हन का जरूरत रहत तो नाई होती ना, और जब नाई जरूरत रहत तो टपक पड़त ही नाई का। तबे, हाँ, तबे गुस्साई थे इन्हन के ऊपर, वैसे नाई गुस्साते हम। हाँ, इन्हन के ढंगा देख देख, इन्हन के ढंगा हमसे बर्दाश्त नाई होता। हाँ, देख नाई पावते इन्हन के ढंगा हम ना ही नाता। दाल बनौनी, भात बनौनी, भुजिया अचार हो, दाल बनौनी, भात बनौनी, भुजिया अचार हो, चोखा खातिर रुसल बाड़े है, चोखा खातिर रुसल बाड़े राजा जी हमार हो, चोखा खातिर रुसल बाड़े राजा जी हमार हो। हमरे पीवा के कमाई में समाई नाही बा, हमरे पीवा के कमाई में समाई नाही बा। हमरे दलियो नाही बा, हमरे हल्दियो नाही बा, आ दलियम छोड़े खाती हमरे खटैया नाही बा, दलियम छोड़े खाती हमरे खटैया नाही बा। हमरे पीवा के कमाई में समाई नाही बा, हमरे पीवा के कमाई में समाई नाही बा। आ गऊ जाना भगवान जाना भैया बाबू बहिनी लोग यकीन नाई करबो, लेकिन इही नाते गनवा गावत रहन कि ललकी दखनैया, चलो गनवा गाई ली थे का दू गाना, तब तक आ जइहें। नाई देखो, अब तक नाई आई है बहन, उन्होंने काव करे लागिन, राम जाने गऊ जाने कहत है। इतना गुस्सा लागत है इनके ऊपर कि का बताई। हाँ, इन्हन जैसा है ना, राम जाने हम तो कचार जाते हैं इन्हन से। आवे तो दुने मिली के आवे तो तब बताई थे, ढंग के खबर ली थे ना दुने मिली का। कहब कहाँ रहे रे तन्ने, हाँ, का करे आई गया, हाँ, का करे आई गया तन्नन? आवे दे तो पहले नन दुने मिली के, तब इन्हन का अच्छा खबर ली था हम। हाँ। बड़की जिज्जी, आई गए, आई गए भतार काटो लोग, आई गए। अब फुर्सत मिला तारे लोग के, आवे हमार याद आई सब। हाँ? का करे चली आओ? हमार यहाँ काम तार लोग का काम रहा, हमार तो ऐसा खाना पीना बन गया बाटे। हाँ? का करे आई गए तारे लोग? हाँ? जाते रहे अपने घरे, का करे आई गए? का जरूरत नहीं रहता है लोग के यहाँ आवे का? अरे का बा हमार बड़की जीजी नाराज हऊ का जीजी? हाँ? कि हमें लोग के बगल में नाई देबे हऊ? हाँ हे बड़की जीजी, साफ साफ बताई दे, ना देवे का तबा बड़की जीजी, और देवे का तबा बड़की जीजी, काहे गुस्सात हऊ? अरे हम काहे तोहन का बैगन ना दी रे? हम तो दिए बैगनवा, लेते नहीं बैगनवा, हम कौनो और बात से गुस्सा ना है। कहते हम गुस्सा तो ना दिलाओ। हाँ, कहत रही ललकी दखनैया सुबरवा चली आए, बहिनी आ जाए, हाँ, आ देखत नाहीं है, रोटी वोटी बनाए डारिन एतना हम। हाँ, कहिन चोखा लगाई दिया, अब टमाटर वमाटर कुल लइ आए रहिन, धनिया वनिया, हाँ, लहसुन वहसुन कुल लइके आए रहिन, टमाटर और हउआ लइ आए रहिन, मसलवा कुल की चोखा सिर्फ लगाई के रही। तो देखत हई भाई, इनके लोग के गजबे लीला बाटे। अबहिन तक तो दिखाई नाहीं परिन इन्हें। अरे नाहीं, ये हमार बड़के जिज्जी जानती नाहीं, एतना यानी बात को टिकरवा झर जात रहा हमार बड़के जिज्जी, तो उहे टिकरवा बीन बीन कहिन दाली छोड़ दिया, छिलके रखत रहिन जिज्जी हो, जानते हो बित्ती बित्ती बाटे, कहिन दाली छोड़ दे तो उसी स्वाद पता चल जाता जिज्जी। हाँ जिज्जी, हमहू गए रहन देखन आग बुलावे, तो लागिन छिलवाए हमहू, कहिन जल्दी चल छिलवाए, बड़की जिज्जी गुस्साते हवइया। आ देखो देखन, हाँ, सच बतिया भा कि हाँ यहाँ। सही कहा तू ललका जिज्जी, सच बतिया तो भा, लेकिन जिज्जी हुआ, अब गुस्सा उस्सा ना जिज्जी। चलो ठीक है, अच्छा जल्दी जल्दी चलो बैगनवा तूर के रखे आई, सिर्फ एका हल्का से भूजे के बाटे, ठीक बाटे, टमाटरवा भूजे के बाटे, हाँ। ठीक है जिज्जी, हम लोग कइ लिया बे। हाँ, हाँ जिज्जी, हम लोग कइ लिया बे।